दुलहिन, हे दुलहिन, का का बनावत हिउ आज? ये दाल भात चटनी बनावत है बाबूजी। दाल भात चटनी कैसे खाई जाई दुलहिन? सब्जिया काहे नहीं बनावत हिउ? सब्जिया कहाँ से बनाई देई? जब सब्जिया नाई बाय तब कहाँ से बनाई देई? हुअत तो बनाइत ना, यही से दाल भात चटनी बनाई देहे हई। तब एक काम करो दुलहिन, लाओ 500 रुपया दे दियो, जाई बजारी से सब्जी ले आई, ओकरे बाद बनाई दियो, सब जने खाई लिए जाए। का दई देई 500 रुपया? हमरे लगे एको रुपया नाई बाय, हम कहाँ से दई देई? बाप पूत अपने अपने ओसरी मांग मांग लई जात हो, दारू पी लेत हो, तो हम कहाँ से पैसा दई देई? आय? नैहरवा गए रहिउ, तब अपने अम्मा से मांग के लायु नाई, लाए नाई पावती रहिउ पैसवा? काहे अम्मा से मांग लाई? तोरे सबके खिया आए हई, तो तोरे सब जियइबो खियइबो। के जिंदगिया भर अम्मा हमरे नाई हम जियइहें खवइहें। अच्छा गुस्साओ ना दुलहिन, लाओ 125 रुपया दे दियो, जाई लई आई। एक्को रुपया हमरे लगे नाई है, हुअत तो हम बहाना ना करित। ए भैया, ई तो हमार मोटकी पतोहिया पैसवे नाई देती बाय। लागत है आज कहूँ पिए के जुगाड़ नाई लागी हमार। अब का करत है यहाँ खड़ा होई के? जाओ बूढ़ा के लगे देखो, वह रखे होइहैं तो दई दीहैं। बताइत है बहिनी लोग, बाप पूत दुइनो जने एकदम बेवड़ा है बेवड़ा। पैसा मंगिहैं और लई जाए के बाजार करे खातिर और दारू पी के चला अइहैं दुइनो जने। हमार तो करम फूट गए है ये घर मा बियाह कई के। ऐसे परिवार के साथे हमार गुजारा नाई होत बाय। बताइत है, कब्बो कब्बो मना कहत है कि चली जाई अपने अम्मा के लगे और कही आए, अइबे न करी कहियो यहाँ जाई जो। ई का रे बनवरिया, रहिया में पियत पियत चलत है, अब्बे केहू देख ली, कह देई तो बवाल होइ जाई। चलो बप्पा चलो, अब नाई पियब। कहो बप्पा, कलिया तोहरे पैसवे नाई रहा पिए खातिर, तो आज कहाँ से पाई गयो? अरे बेटवा, पिए वाले के कहूँ ना कहूँ व्यवस्था होइ जात है, नाई अजब होइ जाई। आज कहाँ से व्यवस्था लागी गए रहा बप्पा? सुबेरवा गए रहन बड़की पतोहिया से पैसा मांगे कि दई दिए थोड़े, बाजार कई आई, पैसा नाई दीस। अब आवत रहन, वही घरा में एक ठू पायल गिरा रहा, तो उहे उठाई के लई गएन, बेच दिहन। और ओकरे बाद एक शीशी खरीद के इहे पियत ही, तुहू जाए के पहुँच गयो, आई गयो यहीं। आय, तुहू खातिर एक शीशी लई दिहन। हे बप्पा, अब चलो घरे, नाई तो अम्मा आवत ना हुए। अच्छा, तो तोरे बाप पूत यहाँ सड़किया पे खड़ा होई के पियत है? चली थे बड़की अम्मा के बोलाई के लेके आई थे। हे बड़की अम्मा, तू यहाँ बैठ के खाना बनावत ही और बड़के पापा और बाबा दुइनो जने मिलके सड़किया पे पी के हंगामा मचाई ही। कौने सड़किया पे रे कलुआ, कैसन हंगामा मचाए हैं? नाई जानी बड़की अम्मा, दुइनो जने एक एक बोतल दारू लेहे हैं और पी के दुइनो जने गाना गावत हैं सड़किया पे। हम देख के आवत हई। आवे दियो, आवे दियो, आज दहिजरू के पूत लोग के कि तो आज वही दुइनो जने घर मा रहिए कि तो आज हम रहब। चल कलुआ चल, देखी कहाँ है दुइनो जने बेवड़वे। नाई बड़की अम्मा, हम तोरे साथे नाई जाब। हमार काम रहा बतावे के, हम तुहे बताए दियन। नाई तो बड़के पापा देख लिहे तो हम्मे मरिहे। हम जाइत है, कहूँ लुकाई जाब। हे बूढ़ा, हे बूढ़ा, यहाँ रे नाव, जौन तू दुइनो जने के चढ़ाए के रखे है मूड़े पे, दुइनो जने के, आओ बताइत है। ए पतोहिया, का इतना तेजी तेजी चिल्लात है? चलो देखो अपने मर्दे के और पूते के, पता नहीं कहाँ से पैसा पाए है और वहीं सड़किया पे दारू पी के हंगामा मचाए हैं। हाँ, चलो तो देखी तो। और पिए जाबो, फिर पीबो? इनके तो सड़के पे आए के हंगामा किहे है दारू पी पी के। बहुत नीक भय कि बड़के पापा और बाबा मार खाए, बहुत नीक भय। अच्छा भैया बहिनी लोग, इनके सब ऐसे दारू शराब पीहें तो मारा नाहीं जइहें? अच्छा भैया बहिनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।